कुल होत, बर्तन माजे बेइज्जती होत है। अब बर्तन माजे बेइज्जती नहीं हो, तो खेते में मिले कुछ करे, बाहर पूरे बेइज्जत कर देता, हर बखान की। चला अंदर अंगना माजा, वहाँ केउ देखे ना, बर्तन अंगना माजात है, बाहर ना। कितना फिर बेइज्जत होए। ना भाई हन रक्षसवन कि ना, इनका से कौनो काम धंधा ना, नहवावा धोवावा, नेक लकड़ी नेक इन्हें घूम घूम खाई खाई एका कढ़ाइए उभाद गए। कसे के बेदहा लागा है। ओ भगवती आड़ू का जानी कहाँ उड़ा हन लकड़ी चीरे के। लकड़ी इन्हन नाय धरे धरावे के घूम घूम एकदम उ होई के हाथ गए। कसे के तेल साबुन लगावा, बेदहा लागा है ने। एक बादा भर लिए एक थरिये भर चला घूमा। जाके दू लकड़ी इन्हन बीन लियावा, तपनी। अब ना जा बीन के लेके आई। सबेरे का कमात रहे हैं? घूमे के रहे। घूमे के रह जाबा। तो कसे के कौनो काम धंधा बा नाय, घूमत जा। नौ भगवती आड़ू का जानी कहाँ उड़ा हन। जा। जाई लकड़ी बीन लाई? हाँ, जा बीन के लेके आवा। ना तपबई करत जावा, बना खिया दे तो कसे खाई ले जाए। पता न कहाँ गन भगवती आड़ू, भैंस पों पों आधे बाटे घास छोलक रहा है। चली देखी पता न कहाँ बाटन हेरी। घासो छोलाए बे झारे बाले छोले का खाए कब कैसे। तू यहाँ पघरा बाटा? अब आराम न करी? तो कहाँ अच्छा आराम करे के लाग रहा, कम ये सब हेरा थे, कहाँ कहाँ हेर चली आवत है? वाह, काम कई का है, हौदी सौदी काज का है, हम कहे भाई जाब। तो हौदी काज का तो करो, घसी का छोला का खाए पो पो ना। अरे भाई, बहुत समय थक गए, सोता है गिरिज की। सोता है ना, पर उठ जा, चल घास छोला, भैंस पो पो लगाए। ये बुझेरी परेशान कर दिए थे। हरदम तोरा उहाइन लग रहा थे। चला जाते, छोल ले। हाँ, चल घास छोला। तुझे अब हम छोल ले, जा। नहीं, पहले जा तू घास छोला, भैंस हमार पों पों करत बा। हाँ, वो पो कराई दे, पहले जा, खाई खाऊ। हम तकले जा, हो तो है, भेजत रहा। ना, तोरे हर ना उहाइन लग रहा, जब देखा तब आराम करत रहा। उठा था कि नहीं तू? जा, तो खुरपा ले जाओ, बोरी ले जाओ, जा, तो छोले, तो टाइम देव, तो यार बात। अपना तो थरिये भर लिया, ओका ना ख्याल बाटे। बर्तन माज ले, यही कहलू के हरदम होई, तार रहत, बैठो न दे। लड़कन के ना एकदम लड़के से फीके रहत। बताओ, नु दिन बाजार धोखा कह दे से, बहना है। हला पकड़ा, जा छोल के लेके आवा, मैं जड़ाई ले आगे। लावा जा, तो छोल। ला जा, छोल के लेके आवा। लावा, चले। और नान मटक्का जिन करा ले आगा। संतो क्या पहले? संका ना तारम जानी, तार सहूर खराब बाटे। संतो क्या पहले? जा चट मेहरारू देख लेवा ना, तो बैठ जावा, तार चुकत रही। अब का चुके भाई? हैं, आइए मेहरारू, मेहरारू हरदम कुछ रखो ना। ऐसा जितना हमें सतावत है ना, उनका हम चापा कौन मारी ही, दूसरे बिया कहले चले ना, बस लड़ुए रह चले। लड़ुए रह, लड़ुए, लड़ुए, हाँ, लड़ुए। ये आ बात तो बात है। अब छोड़ लेते हैं, बुजुर्ग जितना परेशान की नहीं ना, दूसरे बिया को करब, छुट्टा ना है यार। हाँ, ले। ए, जुबान खाएगी, मुझे ठंडी में दवाई की। हाँ? मारे हिम्मत के लिए नहीं, कौन जब मत दी। ये कहानी खत्म। ओकर बाद है ले नहीं, सुते दी, नहीं बैठे दी। ई सार एकदम मेहर बसई है, जब देखा तब घास कहूँ छोलत रहे, कहूँ बर्तन माजे, कहूँ खाना बनाए। रुका, आज इनके बेइज्जती न कई दी है। जब देखा तब मेहररुआ हरदम एका मारत गरियावत रहत, तो भाई डेर के मारी हरदम कहूँ घास छोले, कहूँ खाना बनाए, आज बेइज्जती करी। हाँ? का भैया? तो का और कुछ करे के ना इनका? का करी भाई? मेहरारू कहे जा घास छोल ले जाओ, तो जा छोल ले जाओ। मेहरारू कहे हम रहा था। का करी भाई तुम? आहा, एकदम मेहर बसई क्या? का यार, बेइज्जत कराओ यार, यहाँ। तो पैसे लाग गए, मैं बेल्ट लगाया। का बेइज्जत कराओ यार, तोका हम जब देखी थे यार, तब हरदम काम ही करत रहा था, मेहरारू वाला काम करता है। भाई, गरीब करब ना अपन। है भैंस गोरू बा तो मेहरारू तो कुछ ना करत, खाना पीना से लइके बर्तन से सब कुछ तोहिन करत है, देखी। मेहरारू हमार मानत है, सब करे, मेहरारू को मानत। कहो, तोहार मेहरारू तोका बहुत मानत है। मेहरारू मनबे किया है, बताओ तो। मतलब तोहार मेहरारू मानत है, ये कुल करवावत तब यहाँ। मेहरारू हमहू मानी तो मेहरारू हमें मानत। भाई, ऐसे तब ये घासे पात छोलत तोहार जिंदगी बीते। तू का करवाई है, का कहवाई है, पहले बताओ। काऊ कहवाई है ना, यही कुल ऐसे करबा, काऊ का जात घास पात, ये तोहार काम आई कुल। पड़ोसी काम है यार, लकड़ी लगावे, तुम जानी थे, कुल सीखे, समझे? हमारा काम कर दे आप। करता न, कितना छोला घासिया अभी तक तू? छोले, हम एक बोरी छोल ले, एक पोट छोले तो। छोल ल, छोल ल ना, लखत होइए भौजी अब। ए यार, लखत। जा भाई, लात खाबा घर हो तब। मैं खा भी लात ना। ना छोल के ले जावे। मैं मानत हुआ जा देखा, पकवान उकवान बनाए खाब की। बर्तनो वर्तनो माज खाए दे, हाँ? यार, बर्तन मारी ले कर खाली खाते। तो का एक दिन तो देखे रहे बर्तन माजत रहा। कहो भैया, इतना तू का कह जात है, मेहरारू तोहार इतना तोका बखान करत है? मानत हमका कि बखान करत है? तोका मानत है? और का? एक दिन देखे लाते मुँह के मारत रही हो, बताओ तो मानत है। कब देखा? एक दिन में जात रहे छे तो देखे, रास्ता में जात रहे तो रुक के देखे ले आगे। हमका देखे दे, तू देखत रहा। मैं मरबन के तब देख ले। चला ठीक बा, तब हम जाई तब। हाँ, तू जा। ठीक बा, छोला तब घास पात। हाँ, हम छोलब जा। ठीक बा, जात ही तब। हाँ, जाता हूँ, तो के रोके भैया, हाँ, तो छोड़ ला। हाँ, दुनिया का आदमी का काम करता, सारे ढेर हो जाए। अपन तो वहीं खोपे के में आ रहा। तू काम करत रही, टीम भेड़ आई। मारे परेशान कर ले तू, बुझे ना, जब ऐसे करते हैं, हमारी बेइज्जती करावत है, तुम चाप मारे जा रहा। बहुत हो नाटक। नहीं पाओ भी मत, बेइज्जती करवावत है हमार। बोलो तो यार, बार घास में छोड़ा। पर चोखा ही नहीं है, नहीं लेके तो है, जब पर चोखा ही नहीं है, नहीं अपने बलि बेइज्जत करे। आ गया घसी छोल के? हाँ। कितना छोला? खुरपा चोखा ही नहीं आया, घसी छोला, तो जौन पाए वो लेके आए। जौन पाए है, वो लेके आए। और का, तो का, जौन का खुरपा दा पिटावे, चाहे वो दिन से पिटाई ले आवत हो। वही लाए रोज छोलात रहा, या तो का चोख ना रहा। जौन करत हो ना, सार खेतवा मिले रहा, बड़ा बेइज्जत करे हमार। के बेइज्जत? कि मिले रहा कुछ अट्टा। का बेइज्जत करे से? ताना मारत रहा कि मेहरारू गुलाम है, ये बहुत मार खात है, बर्तन माजत। सही कहा था, मैं से तार सहुरवा जाते, जाइक में का बैठ के झलत रहा होबा। उसे पूछ लू, झलत रहे, मिले रहा, कहाँ बगली का है? पाए होबा, केहू कोई बैठ के छांटत रहा होबा, तू अपन कहे होए। बस हरदम शंका चापा रहा, तो मैं मुर्गी का शंका चापे रहा? शाम जब सही हो जाए। अरे, दिखाता ही है, आज बना दे, अब खा ली है। हाँ, रात न जात है हम घूमे। चलो, पहले बर्तन माजा। अब बर्तन माजे के लग गए, अरे बाप रे। पहले बर्तन माजा, तब जा जहाँ जाए के होई। तू माज ले, हम माजब ना। ना, चलो, पहले बर्तन माजा। हम ना माजब। चलो, माजा। ए, तेरी की कसम, ये तू बर्तन माजा तो चारों ओर हमार बेइज्जती होत। बेइज्जती ना कुल होत, बर्तन माजे बेइज्जती होत। अब बर्तन माजे बेइज्जती हो, वो तो खेते में मिले, कुछ टरे, बाहर पूरे बेइज्जत कर दे, तार बखान की। चला अंदर अंगना माजा, वहाँ केहू देखे ना, बर्तन अंगना माजा। बाहर ना झांकत नहीं, क्यों बेइज्जत होए। आ, केहू ना झांके, चला बर्तन माजी दे, तब जा जहाँ जाए के होई। लावा फिर लावा मार ले, लावा मार ले, बेइज्जती करौते ही। बटुआ हमार तो पहले न बैठ गया का? हम कहे लावा बैठिन जाए, ले जावा जौन होए बर्तन फर्तन मार। ऐसे बैठ जाओ करत कितना निक लागत है। हेला माजा। अरे पूरे लोग कह दी तो पूरे बेइज्जती करवा। तो सात बा का करे मजवावत हो का? अरे अंदर में कर्रान रहा, छूटत नाहीं रहा हमसे, हमके एक बात मार देबा। ता उ बा, ला भाई, पानी, पानी, पानी लाबू। हाँ, माजा बर्तन हम लेके आवत है। ओ गंगा पार से उड़ी टिटिरी बैठी। तेरी मारे में बेइज्जती करवावत, तू देखे ऐसे नहीं। इसके भी अलावा कोनो लखत ना है, ना कोई बेइज्जती होए। उसकी साथ देखे रहा, मार कूट बेइज्जती करवा दे साथ, दिमाग खराब करे जरूर से। पनिया लेके आबू। कौनो लखत ना रहा। के साथ एक्के बर्तन बा। और हम माज ले रहे, कुल एक ठे बचा रहा हमके, तो कभी दुधाई देई। मैं भी दे, अरे एक नाहीं माज पाऊ तू। अरे तो माज ले तो तार आदत ही ना छूट जात, पता लाग तो रोज हमें माजे के पड़त। ये आदत ये छूट जाए। हाँ, तो तब एक धई दे ताकि माजा करा ना, तब आज माज ले हैं, भियानो माज ले। ले, कौनो देखत ना रहे, ना इज्जत करवाए पूरा। देख के काउ करी, माजा ता तो हमें लजात का है। लजवाबू भाई, और नाई ने? बर्तनवा और नाई ने? बर्तनवा और नाई ने? नाही, अब नाई ने। अच्छा, नाई ने? ना। खाली ये भदेली मजवाइन है। नहीं धई दिए तो ना, लाव धई दिए, नहीं धई दिए तो ना पता लाग। अपन ले गया धरा। बाद में छोड़ावत हूँ। ले जा, कौनो देखी नहीं, फिर बेइज्जती करी नहीं, ध्यान लेव। मम्मी, हमरा भूख लाग बा, खाना दे। लकड़िए बिना? हाँ, लकड़ी बिन के लाग धरे हूँ। झूठ ना बोलत हा? झूठ ना बोल। तो चलो, हाथ गोड़ धोया? हाँ, हाथ गोड़ धो लिए। हाँ, चल, लेके आवत है खाना। लेके आओ। और ना आई होई लकड़ी ने? तब मारू। हाँ, तो हाँ। मैं बताई थी तो। लेके आओ, बोली खाना खाई, भूख लाग बा।